ए दादा, एक चीज बताई? हाँ, बतावा। बताई? हाँ, बताओ बेटवा। तोरे पास पैसा नहीं है ना? नहीं। नहीं बा ना? नहीं। दादा, ये अंगोछवा दे दा, मुड़वा के भाग ससुर के, भाग, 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 नहीं लाठी मारब, ससुर का नाती। अंगोछा लपेटे, वहू के दे दी इनका दुइ जने का। अंगोछा है, खींचत है, पैसा जौन रहा, वहू के दिन अंगोछा लेके जाए, हम ऐसे घूमी। ससुर गदहा, चला लौट के आवत बताई, भोलेनाथ के दर्शन कइके आवत बताई तोका। ससुर दादा तोका पैसा दे रहे हैं ससुरारी जाए खातिर, कहाँ ले चलता है अबे? अरे 10 रुपया बची है, चलबे तो बताई तोका हम। अबे बेरन वो छीटे क्या है? अरे तो का बैठा चला। बोला बोला, अच्छा मौसा का। कहीं गोहरैया? हाँ बस। कसो काका आया, समोसा खियावा। हाँ। पैसा वैसा ले नहीं? 10 रुपया ले नहीं। चला ठीक। हाँ, जल्दी जल्दी, बहुत बढ़िया है। हाँ, खा लिया जाए। तू सब का करता है यार? समोसा खाता है। अरे चलबे ना कांवर पे, भैया हरे, कमलेश भैया हरे जात हैं यार। जाता है? हाँ। कैसे चला जे? हाँ यार, लेकिन दादा तोका ससुरारी खातिर पैसा दे दे। ससुरारी बिना देने सब उठ गवा। 10 रुपया बचा है, वो समोसा वाला ले दे थे। अब का करी? कैसे करा जे? आवा, अब का बताई तोका? आवा चली जा, देखी का पता दइन में सब जात वहाँ चली जाए। दिहे दादा? काहे ना दिहे? अरे यार ना दिहे, अबे काले देहे रहे हैं। अरे चला का बे दे दिहे ना, फुसला लीन दे दिहे। यार दिहे हुए ना, चल दिहे ना। हाँ, काहे ना दिहे? चला ठीक है। अरे, तो सब खा रहे हैं समोसा? हम कहाँ खाए यार? तो क्या खाए? तुम तो खाया। ज्यादा ना बोले, हम खाए हुए ना ही समोसा। करे, ये सब खाए डाई। हम नहीं खाए यार। एक बात बताई? हाँ, बतावा। मरबे तो लियाऊ ना जाब। अरे नहीं यार, मारम ना। ना यार, मारे। वैसे तो हमका यार दादा जान ना दी है, पैसे सब है, सारा पैसा चाट पर्स के बराबर कर दी ना। अरे चला, तनी से दादा के मना लिहा, लिया चलिए। बस हो, ससुरारी बिना जाए बिना पैसा दे रहे हैं, कल चाट पर्स के बराबर कर दी ना। लिया चलिए, नहीं तो हम तो हइये ना देंगे, पटक के मारे हुए दादा का। अरे दादा मारी है, मारी है, मारी है। अब मरबे तो लियाऊ ना जाब। अच्छा नहीं यार, मैं मारूंगा। हाँ, चला, चला। हाँ, अच्छा। चली? चला। चला, दादा से मांगे हुए, चला। अगर अबे खेतन बेरन छीटे के, अगर हाँ, कुछ चला। कहन ना, चला। लाते लाते मारी है। हाँ, चला। दीहे ना दादा पैसा? हाँ, दीहे, दीहे, ना चला। दीहे, फिर मारा जे। हाँ। चला। वो भाग गए, पैसवा नहीं दे। पकड़ रहा। रहे दे, रहे दे, कल देखा जाए, उसी कल ये पैसा ले ले, रहे दे, रहे दे, भाग गया। का बताई यार, जोतवा दे, पनियो हमार सब सूख जाता है। अरे मेहररुआ हरामखोरिन के पता नहीं ना, का जनी कहाँ बाटी। हरामखोर नहीं है, 1 घंटा लगाई है, आई अब की तोका सब जनी दी था पैसा, हम पैसा दे, अब की पैसा दे दिया तो रोवा दी था, भगा दी। हमार पानी सब सुखा जाता है। और ये लौलियो बेरनियो नहीं लेके आई, का आदमी कहाँ ससुरे घूमत है, इनका कुछ पता नहीं चलती है कि दादा खेत जोतवा दे हैं, यहाँ धान लगवावे का है। कतौ रेंगत होइहैं ससुर के नाती, इनका कुछ पता नहीं ना, का आदमी कहाँ है। चली तो आज ठीक करी सब जने का। घबरा जी, देखा था सारा पानी सूख जाता है खेते के, मेहररुओ को नहीं पता चलती है कहाँ बाटी। चलते ही अब उनहु सब जने खबर ले, नहु सब जने के घबरा जी। चलो। ए, का? वाह, तोरे दादा, हाँ। हाँ। जा, पैसा मांग के आवा, तो चली जाए काम। अरे यार, दादा पता ना पैसा दे कि नहीं। तू समोसा दे रहे, पैसा तो समोसा काहे गया खाए? जा, फुसला ले, दादा दे दी। पैसा पता ना दे कि ना अरे, दे। जाबे, आप फुसला ले, दे, हाँ। जा। चला। हाँ, जा। चला, दादा का पता फुसला देंगे, दादा। दे दी, जा। जाया जी? हाँ ना, जा, नहीं, नहीं, जा। पता नहीं चलती है, चलते ही घरे से देखी, देखत है घुल्ली घल्ली भया, पानी उतर गया, शायद ऐसे ससुर के नाती केहू को पता नहीं चलत कि आइ के तई के देख लें। ए दादा, हमका पैसा दे दो। कहाँ रहे रे तुनन? हाँ? तुनन कह रहे बेरन लेके आवा, खेत बन गया है ना? कहाँ रहा? दादा, पैसवा दे दो। पैसवा दे दो दादा। का होए पैसा रे? हाँ? आ तोका त काल दे रहे पैसा ना? इनका तो हम पैसवा दे नहीं रहा। हाँ। हुआँ भोला काका खिया, हाँ। जाए के सब चाट सब नहीं दादा, नहीं खाए हैं। हाँ। नहीं खाए हैं। अच्छा। ठीक है, जा, जा, दे रहे, कौनो बात नहीं, अब इनका देबो न कर। दादा, नहीं खाए रहे। चला ठीक है, बाद में ओका तोका हम बताउब। तू का करबे? हमका दा, सब जाता है, हमहू जाबे। कहाँ? कहाँ जाता है? बरमा रेन सब जने जाता है कांवर पे, हमहू जाबे हूँ। हाँ। हाँ। और खेत देखा था बना, धान लगवावे का, ससुर तू कांवर पे जाता है? हाँ, हम ना ये एक मनई के धान लगा दी। ठीक है, मनई कह दे लगा दी। दादा न लगाउब। और तोका ससुरारी जाए बरे पैसा दे रहे, और तू जाए चार समोसा हुआँ लीलत रहा। ठीक है, कौनो बात नहीं, दू जने से रहेगा, खेत सब पानी झुरा ज्यादा। और मेहरारू को पता नहीं, न बेरन ससुर कहे कि लेके आवा, न बेरन लेके आया एको जने, और मारा था हमका हैरान के बहा देता है। दादा, पैसवा दे दा। दे दादा, दे। कौन पैसवा रे? जात है ना बरमा। पहले खेत लाग दे तब मिले। हाँ, पैसा दे। पैसा ले। हम मनई बोला देबै, कई एक लगा दी ये है बड़के भैया हैं, कह दी। हाँ, ये कहा था, ये कहा, इनका दे पैसा ससुरारी जाए के दादा, चार समोसा खाएं। दादा, कौनो गोड़ दी है और मनई कह दे। हाँ। अब पैसा दे देबै अब एक बेरन नहीं है दादा। अब तू पैसा दे दे तो देखाबो न करिए दोनों जने कहाँ, कहाँ। हम ना दादा, हम जाबै, बरमा रेन सब जाते हैं, हम जाबै। बरमा हो जा दादा कांवर पे। बरमा बरमी के पास तो कुछ काम धंधा है नहीं, खाली वो वीडियो उहे बनवाए, लंडू सब हैं, उहे वीडियो बनाए के डाले, तुहू दू जने उन्हीं के साथे बहा जात हा ससुर। यहाँ धान लगवावे कहा बेरन कहे जा लेके और नहीं पता लाग हुआँ जात यहाँ कांवर पे। बताई दादा। हाँ। एक आए के बाद एक लगवा दे। हाँ दादा, लगा दे। के जा लगा दी है। अच्छा चल, कौनो बात नहीं, जा, जा दोनों मिला, जा दर्शन करे जा। पैसवा दे दे। पैसा चाहिए? हाँ। ले आना, पैसा है नहीं ढेर हमें लगे। 500 रुपया दू जने ले ला, इमा झगड़ा जिन करे, बांट के दू जने आधा आधा ले ला और सही से जाया। ठीक है। सही से जाया। 500। आओ दादा, दादा। अरे यार, आज तो नहीं, अब का बताई, वही में कह ले है ना। अरे दादा, और दादा ना हो पाए। हाँ ना, ले बांट के दोनों जने ले ले, 200 रुपया और यह है, 100-100 रुपया और ले ले। जाए के सुना, पहले सुन, दोनों मिला झगड़ा ना करे। हाँ, हाँ। और मनई के नहीं, बाबा धाम जाता है, हाँ। दर्शन बढ़िया से करया। ठीक। और मन में गलत उ जिन लाया। हाँ, हाँ। देख्या कतौ कुछ देख्या ताक्या, हाँ। बहुत सोच समझ के रहा, दर्शने जाता है, ठीक है ना? हाँ। मनई के नहीं, दर्शन करके दू जने लौट के आवा आराम से। हाँ दादा। ठीक है, ठीक। ठीक है, हाँ। जा जल्दी, जल्दी होइ के आवा तो एका हम लगवावत ही। अच्छा दादा, तू चलबे? हम कहाँ जाबे? बुढ़ाई दाँव ससुर, चले नहीं पाए हुआँ, बुढ़ाई दाँव जाबे हुआँ दर्शन करे पैदल। जा जल्दी, होइ के आवत जा। ए दादा, एक चीज बताई? हाँ, बतावा। बताई? हाँ, बताओ बेटवा। तोरे पास पैसा नहीं है ना? नहीं। नहीं बा ना? नहीं। दादा, ये अंगोछवा दे दा, मुड़वा के। हट, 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 नहीं, लाठी मारब, ससुर के नाती। अंगोछा लपेटे, वहू के दे दी इनका दुई जने का। अंगोछा है, खींचता है। पैसा जौन रहा, वहू के दिन अंगोछो लेके जाए, हम ऐसे घूमी। ससुर गदहा, चला लौट के आवत बताई, भोलेनाथ के दर्शन करके आवत बताई तोका। घबरा जिन दोनों जने। चला। मिली है तो मिली है, मिली है। मिली है? पैसा मिली है। कितना मिली है? 700 दे हैं दादा। चला, तब तो होई गया। 500 उनका दे हैं। हाँ। 200 एका दे दी। तब, आप चली। हाँ, चली। अबे, आओ, ये एमएस लेबा हम। चल, आओ, चली। ये है, बस ये ले। आओ, कल है। मारम ना। हम लेबा यार। हम ना यार। हाँ, हाँ जी, ना, हम ना लेबा। लेबा। हाँ।